गलत पासवर्ड है दादा, ई का गलती मलती देता है पासवर्ड, दूसर सही दे। 62, 62, एक साथ में सब 62। ई कौन पासवर्ड है? चार अंक का होता, 62 62 का था, चार अंक का पासवर्ड सही से बोला। दादा, ई गलत पासवर्ड है, कौन पासवर्ड दे दे, ई तो चक्कर आवत है। जब देखा तब तोहरे सपना ही सपना रहत है। हुआँ ननियौरे चड्ढी के बेचे? चल सारे चड्ढी बेच ओका, चल। नहीं, रह दे, रह दे। का रे टुंडवा, जब देखा तब तो छेदते रहत है। का करी यार? छेदा, छेदा, छेदा। नहीं, जा दे। असो टेम्पो बेटा, ए टेम्पो बेटवा, अरे उठ जा यार, देखा था सूरज मूड़े पे चढ़ि आवा है। हाँ बाबू। उठा यार, चला। कहाँ मूड़े पे चढ़ा है बाबू? अरे यार, देखा था इतना टाइम हो गया है, तू सोते रहा, चला कुछ काम धंधा करबे नहीं। ससुर के नाती, कहबे बाबू हमार बियाह कराए द्या, यही सहूरे बियाह कराए दे, संझा के मेहरारू आए, सुबेरे चली गए, जौन गहना गुरिया रहे सब लइके चली गए। तो नहीं बाबू, जाए ना, हम रतिया भर पहरा देब, वो कैसे जइहें, हम पहरा देब ना रतिया भर। पहरा नहीं तो वह तो कटिया देब्या, पहरा दे। का बाबू, कैसे बोलता? अब बोला जैसे तोहार जैसे सहूर ढंग है, वैसे बोलता ही। बाबू, आधा घंटा सोवे दे बाबू, सो ली बाबू, आज सोवे दे। ए फूलमती माई, एक आध मुर्गा आज फंसा दे तू, हमरो आज सुन ल्या। पहली बार तोसे विनती करते ही फूलमती माई। ए सरवा सिम डालते मानी कौन फोन कइ दिहिस, देखत ही इनका। हेलो। हेलो सर, कौन बनेगा करोड़पति, हम वहीं से बोल रहे हैं। कौन? हाँ, करोड़पति से बोल रहे हैं। हाँ जी सर, जी सर। सर, आपकी 25 लाख रुपए की लॉटरी लगी है। लैटरिन लगी है? 25 लाख की लैटरिन? सर, लैटरिन नहीं, लॉटरी, लॉटरी। आप 25 लाख रुपए जीत चुके हैं। 25 लाख की लॉटरी, क्या करना पड़ेगा सर? सर, आपको कुछ करना नहीं है, आप वही चार अंक का ओटीपी मुझे बता दीजिए बस। जी सर, जी सर, जो पेटीएम पे है। अरे, टेम्पो तो नहीं बोलत हा? हाँ, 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 हाँ सर, आप कैसे जाने हमारा नाम टेम्पू है? अरे साले, हम तोहार बाप बोलत है, डंपर। तू साले हमहिन का पंचर करे आवत है। ए बाबू, तू यहाँ? हम जानी कौनो मुर्गा हम फंसावत है। अरे बाबू, का बताई। चला ठीक है बाबू। अच्छा बाबू, रखत है, हम ऑफिस में ही, अभी बाद में बात करब। हाँ, अभी बहुत बिजी है। हाँ, ठीक है, ठीक है बाबू। अरे यार, हम अपने बाबू के 25 लाख के यार चूना लगा दी। नवा नंबर ले लेथी का इनका मन मा, तू का वीडियो कॉलिंग दूसरे के लगे करी तो। सार उठौते नहीं है। ई कौन है सार, वीडियो कॉल दोपहरिया में करता है? हेलो सर, आप भी अंबानी बनना चाहते हैं? हाँ सर, हाँ सर, हम भी अंबानी बनना चाहते हैं, क्या करना पड़ेगा? भैया, आपको करना कुछ नहीं है, आप एटीएम नंबर बोल दीजिए बस। काहे तू नहीं अंबानी बन जाता? एक तो मंगता खान दिखाता। अरे सर, हमारी मम्मी ने कसम धरा दी है, अंबानी नहीं बन सकते हैं हम लोग। जी सर। ए भैया, ए भैया, गोबरवा बाहर ना, बाबू कहबो करिहैं। भाग साले की। यहाँ ग्राहक होवे, ससुर के नाती नहीं की। कस हो, अपना त गोबर काढ़ता, हमका अंबानी बनवाता तू। रख सारे फोन चूतिया, केहू दूसरे के बना, सारे भिखारी। ससुर के नाती सार आए के लबर लबर के, चला गोबर फेंका, गोबर फेंका। यहाँ ससुर राम हमारी एकदम पानी फेर दी 25 लाख रुपया का। ससुर के नाती नहीं के, नाटा राम। लावा आज दूसरे के लगे लगाई, सार आज मारी बेकार कर दी। कौन है दोपहरी में सरवा फोन करता है यार, सारे सोवे न देखा। हेलो। हेलो सर, आप 25 लाख रुपए जीत चुके हैं। का साहेब, 25 लाख जीत गई? अरे कैसे मिले 25 लाख साहेब, कैसे मिले बतावा हमका, हमका 25 लाख चाहिए। सर, इतना खुश मत होइए, आपके मोबाइल पर पिन जा रहा है, वही भेज दीजिए बस। का साहेब, मोबाइल में पिन आवता है? रुका, रुका, देखत ही। हाँ साहेब, लिखा है 6262। 6262? गलत पासवर्ड है दादा, ई का गलती मलती देता है पासवर्ड, दूसर सही दे। 6262, एक साथ में सब 62। ई कौन पासवर्ड है? चार अंक का होता, 6262 का था, चार अंक का पासवर्ड सही से बोला। दादा, ई गलत पासवर्ड है, कौन पासवर्ड दे दे, ई तो चक्कर आवत है। जब देखा तब तोहरे सपना ही सपना रहत है। हुआँ ननियौरे के चड्ढी के बेचे? चल सारे चड्ढी बेच ओका, चल। अरे बाप। चल। सही नहीं, यहाँ आए जब देखा तब, चल।